सरहज कै जब देख्यो कजरा, रजऊ मारै लाग्यो नजरा। सरहज कै जब देख्यो कजरा, रजऊ मारै लाग्यो नजरा। दूसरे कै मेहरारू, दूसरे कै मेहरारू लागै तुहका हूर बलमुआ, देखो घूर घूर बलमुआ ना। दूसरे कै मेहरारू लागै तुहका हूर बलमुआ, देखो घूर घूर बलमुआ ना। हाँ? पता नाहीं का बात है यार, आजकल मेहररुआ हमार ना, जब हम्मे देखी घरा सतिया, इहे गनवा गाय गाय के हम्मे सुनावे लागत ही। और एक दाईं नाहीं मर्दे, कम से कम चार चार, पाँच पाँच, छह सात दाईं हो। अरे तो भैया झकरू, एमे हैरान हुए वाली बात नाहीं है। तोहर आदतिये वैसे बा मर्दे, जहाँ देखबो तहाँ अँखिये सेके लगबो, देखबो नाहीं चार मेहरारू जात, पीछे पीछे कुकुरवन खानी पूँछ हिलावत चल देबो। तो गाई नाहीं गनवा तो का करी, तोहर आरती थोड़ी उतारी संझा सबेरे। अरे तो भैया निरहू, यही के नाते मर्दे अपने मेहरारू के सिवाय न हम केहू के नजरिया उठाए के देखित नाई है कि कलरवा का है, मेकअप वेकअप लगाए हिन मुँहा पे कि नाई, समझ पायो है? यही नाते मेहररुआ भैया हमार बहुते मोहात ही हम्मे, बहुते। संझवा के ना बेडा पहुँचते, अरे बाबू गोड़वा वोड़वा हमार दबावे लागत ही एकदम से ना, काव कही, हम तो स्वर्ग एकदम से ना स्वर्ग समझ लिए बाटी आपन कमरवा हो। ए भैया, तोहरही सब तो राज भोगत बाटे हो, पता नाई कौने जीवन मा हम्मे ई नसीब होई कि हमहू अपने मेहरारू से इतना सुख पाइब, खुश पाइब हो। अरे तो तू भूल जाओ, भूल जाओ यह जीवन महिया तू, एका जान राखे रहो, ऐसा आदत रहि गे तोहार ना, तो ई तो सोच लियो कि हम नाई पाइब मेहरारू कहिया सुख अउ खुश, लेकिन तो रोड चलत आदमी के चार थप्पड़ जरूर पाई जाबो। अरे भैया झगरू, एका जान लियो तू, अगर जो यह मेर तोहर आदत रहा, तो मेहरारू के नजर से तो गिरबे करबो। लेकिन एक बात और बताई देई, रोडवा पे चलत अगर जो छेड़बो ना केहू के, पाई जइहैं ई, तो बानर बनाई दिहैं मार के बानर। ए मर्दे सामी, अब तोहरे सबसे कुछ होत जात नाई है, तो जलन तो होबे करी हम्मे देख के, तो ज्ञान तो बटबे करबो यह नरउआ कहिया। एका जानो, पहले कुछ करे के सीखो और समझो, फिर हमसे बतुआओ, हमसे जलो ना, हम्मे ना ज्ञान दियो, हमरे पास बाई ज्ञान, समझ पायो है? अरे ए भैया बनवारी, यन्हे समझाए समझ लियो, गोबर पहिया ढेला मारब हुए। जानी पायो बाटे, जब आदमी कहिया जीवन नष्ट होवे रहत है, तो सामने रखा हीरा भी वन्हे मटिए देखात है। तो यन्हे समझाए बेकार है, इनका बरबुद्धि बरभ्रष्ट हो चुका बाटे। सही कहत हो मित्र निरहू, सही कहत बाट्यो। हम तो अब कान पकड़ ली के उठ बैठ लीत बाय कि जीवन में यन्हे एक बात ना बोलब हम। अरे मर्दे सामी, चुप्पे मार बैठा रहो, ठीक बाटे? हम तोहसे बोले खातिर तरसा ना हई, और ढेर अब्बे जो इद्द जिद्द करबो, तो अपने बक्सरवा मोटरसाइकिलिया पर से देहब उतार, और पैदरे पैदरे चलत ना पतलून होइ जाई टाइट। अरे हाँ हाँ भैया, भैया तू चलाओ मोटरसाइकिलिया मर्दे, हमरे से कुछ नाई बोला जाई, जुबानी टेप मार ली कहो तो अब्बे तुरंते हम यही लागे, कुछ नाई बोला, कुछ नाई, उतारे ना यार, उतारे ना, नहीं पैदल चलत चलती। अब भई ना बात, एहे मेर यार, तोरे सब पता नहीं कान का, कान का बात उघार देत हो। अरे यार, दोस्त हो तो हमार सपोर्ट करो, हमरे गटई ना काटो, यह मेर थोड़ी ना होत है। तो चलो बताओ, आज पार्टी के देई, के देई पार्टी? बाबू, कल ही हम दिए रहे, आज पार्टी हम ना दे पाई। तो भैया, बाबू, बहिनी, वीडियो में अगर जो मजा आवत हो ना, तो चैनलवा का सब्सक्राइब कर दियो और बेल आइकन का प्रेस कर दियो, एक आध ठो लाइक वाइक करके, कमेंट कमेंट करके बताई दियो। चलो यार, हम दियब पार्टी, लेकिन तो एक शर्त पर भैया, एक शर्त पहिया हम दियब पार्टी। अरे ये निरहुआ, तुअर कुलिये शर्त मंजूर बाय हम्मे बे। अरे काव कही, हमरे जेबिया में एको पैसा नाई बाटे, नाई तो हम ही दे दीत पार्टिया। तै बताओ तुअर कौन शर्त बाटे, तुरंते पूरा करे दई हमरे सब, चाहे तै बताओ देख ले। अरे हाँ हो निरहू, बताओ बताओ कौन शर्त है मर्दे सामी? अरे 5 मिनट में पहुँचे के रही ना तो अब एक्सीलेटर ऐंठब और हवाई जहाज बनाई देब मर्दे सामी। तू बताओ खाली खाल कौन शर्त है? अरे भैया, हवाई जहाज नाई बनावे के बा हो, काव कही तुमसे यार, हमरे भाभी के बहिनिया ना बलाए बा हम्मे देखे खत्ती। काव कही, सदिया से पहिले उ देखा चाहती बाटे। अबहीं हमरे भाभी हमरे भाभी बनी नाई है, लेकिन तो भाभी तो हुए, तो उनके बहिनिया यार हमरो तो साली लागत बा, तो यही के नाते यार चलित बा मिले सोचित बा, तो लिहे चलते यार मोटरसाइकिलिया से ना, तो और लौटत के पार्टिया देवे दी। अरे मर्दे सामी, तू चुप्पे मार बैठो मोटरसाइकिलिया पे, एका परपंच ना सुनाओ कि सदिया भय बाय कि नाई भय बाय। तुहे बलाइस बा देखे खत्ती ना, एक्सीलेटर ऐंठब, अब हेलीकॉप्टर बनाई दिया, अब देखा करो। अरे यार निरहू, तू टेंशन ना लियो हो, तू चाँद पे कहते हो चले के ना, तो हमरे साथ चाँद पहिया लैंड करावा जाती, भकभकवा जौन कहत है का बिक्किया, समझो बाटे? तू ऐठो हो, ऐठो, ऐठो भैया झकरू, झकरू, ऐठो। अरे भैया झकरू, आराम से चलाओ हो, आराम से चलाओ भाई, भैया के बियाहवा हमरे बचा बाटे 10 दिन, जान पायो है, हम हाथ गोड़ नहीं तोड़वावा चाहित है। अरे भैया आराम से चलाओ हो, आराम से ना। अरे यार, तू चुप्पे मार बैठा रहो, ई झकरू कहिया हुआ बिक्की, समझ पायो बाटे, हमरे इशारा पे दौड़त ही। अरे यार झकरू, आराम से चलाओ, गाँव आइ गा बाटे, अब कौनो लड़िका उड़िका निकर जाई ना तो मर मुराई जाई तो चल के जेल काटे के परी। और गउँवा आइ गा बाटे, हमें घर वर नाहीं पता बाटे, ठीक है? जब बियाहवा तय भय रहा तो हम नासिक वहीं रहन, आराम से चलाओ मर्दे सामी। अरे लियो मर्दे, बिरगिया मार के चाय से चक्का उड़ जाई पाए से। तू खाली खाल बतायो तो गउँवा आइ गा बाटे, यही बहाने हमहू सब देख लेती भौजाई के। अरे हाँ हाँ, चलो ज्यादा दांत ना निकारो, ठीक बाटे? दुइ लड़िका के बाप होई गा बाटे, भौजाई कहिया देखिहैं, मने बताओ शर्मो नाहीं लागत है। अरे का यार झकरुआ, ते काहे अपन फजीहत करावे में हमेशा लपटियान रहत है? मने सही तो कहत बने रहुआ। अरे दुइ लड़िका का बाप होई गया बाटे, और ओकरे मैडम का तू कहत हो कि भौजाई देखि आई। अरे हाँ भैया बनवारी, देखो मेहरारू दिनों रात ताना सुनावा करत ही, लेकिन इनके समझ में तबो नहीं आवत है। मजे में चलाओ मर्दे सामी तनी सा, आई गा बाटे गउँवा, कवन घर हुआ तनी सा, वह घरे में खड़ी रही है, बाहरवा निकरी कहिया, देख लिए चलते कहे। हाँ हाँ, मजे में चलाई, मजे में चलाई भैया निरहू, लेकिन तू देखे, तू बतायो जरूर कि हाँ या नहीं हुए, नहीं अपने देख ले चुप्पे महिया, और हमरे सब बानर बना बैठा रही। ये मर्दे सामी चलाओ यार मोटरसाइकिलिया तू, ठीक बाटे? अरे देखब तो बताइब नाहीं का? अरे तोहरे दू जने के बैठा के लेके आही देखवही नाते, समझो है? नहीं तो हमहू अपने भैया के मोटरसाइकिलिया मांग के अकेले देखे आ सकत रहन। वाह वाह निरहू वाह, अरे दोस्त हुए तो तोहरे खानी हुए यार। मनिया बताओ यार, केउ अपने मैडम के देखावत देखावत नाहीं जल्दी गाँव में लेके जाए के, और ई हमार दोसवा निरहुआ यक्को दाई नाहीं सोचिस, तुरंत देखावे के राजी होई गया है। तब मने का यार, अरे हमार दोस्त निरहू ऐसा वैसा आदमी थोड़ा ना है। अरे हमरे दोनों जने के लिए ना अपन प्राण त्याग सकत है, प्राण। अरे चलो हटो, तोहरे जैसन कुकुर के लिए अपन जान देम तो हमरे जिंदगी पे थू है, थू लालत। अरे रुक, रुक, थोड़ा स्लो चल, स्लो चल, घरा आई गए, घरा आई गए। यह घरा हुआ है, वीडियो कॉल करे रही भौजी ना तो दिखावत रही, यह मेरे घरा दिखात रहा, हमें लागत है ना घरा ये हुआ, थोड़े स्लो कर गड़िया तो स्लो कर। का बात करत हो बनवारी, एकदम पक्का कहत हो? सही वीडियो कॉल में देखे रहो, यह घरा रहा। अरे यार किस्मत खुल गया आज तो, आज देख लिया जाई। अबे निरहुआ, हमरे गोड़वा गोड़वा रखे बाटे रे। अरे टूट जाई गोड़वा हमार बे। अरे हटाओ, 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 गोड़वा हटाओ। अरे रुका रहा 2 मिनट, दोस्ती में इतना नहीं कुर्बान कर सकत हो। देख लिए एक झलक बस खाली खाल, अखियाँ के हमरे समनवा आई जाए बस। अरे तो यार घर के समनवा केहू है नहीं, केका देखबो तू, देवलिया देखबो का? अरे रुक ना यार, अब्बे निकरिहैं, तुरंते देख अब्बे निकरिहैं, मोटरसाइकिल के वजिया सुनी है ना। अरे, अरे, आई गई निरहुआ देख। ओहो, किस्मत धन्य होई गए, भाग्य खुल गए, भाग। अपने दोस्त के मैडम के बहुत नजर से देख लियन गौर से। बड़ी सुंदर बाटी बाबू, हमें एक ठो शायरी याद आई गए, बोलो तो मार दी? बोलो, बोलो मार दी शायरिया कहो तो। अरे मार दियो, मार दियो भैया, शर्माओ ना, मार दियो। अरे राम, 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 हम धन्य होई गए, भाभी बोल दी हमें भाभी। अरे राम, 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 राम। अरे चुप्पे मार बैठा रहो, हमें कुछ बतियाई देबो, नहीं तुमका बोले खो शायरिया तो बोलो। तो ले सुनो, प्यार वो नहीं जो दो दिन की कसमें वादे करके तीसरे दिन ही टूट जाता है। प्यार वो नहीं कि जो दो दिन की कसमें वादे करके तीसरे दिन ही टूट जाता है। प्यार तो वो है जो सात फेरों से होके मांग के सिंदूर तक साथ जाता है। तो भैया निरहू, प्यार किए हो ना तो जिंदगी भर निभायो। अरे यार, तुम चुप्पे मार बैठा रहो, अभी कुछ हुआ नहीं है और तुम हमारा नजर लगाने फिरे चला आए हो। चुप्पे मार बैठा रहो। अरे अइबो मोटरसाइकिलिया पर से उतर के, चलो घर में बैठ के पानी वानी पी लियो तब जाओ। अरे नहीं, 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 आई जाब ना तो तुरंते भैया जान जइहैं, अब भैया जान गइन तो हमार समझ लो चमड़ी के खाल बने के देरी ना है। अब नहीं रुके के बाद तो घरा के सामने में खड़ा ना रहो, नहीं चार आदमी देखिहैं तो का सोचिहैं, तब जाओ। हे झकरू, मोटरसाइकिल भगाओ और चलो, संध्या में चलो। तो भैया बाबू बहिनी, वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बतावा जाई, और यह कमेंट करा जाई कि के ई मेर काम करा जात है, साथे बैठाई के लेके जाए के सढ़ुआइनी से मिलावे। तो चैनल का सब्सक्राइब कर दिया जाए, कमेंट करके जरूर बतावा जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।